गइल रे हमार हवा के झोंके से। हम्मे पियाजी देख लेन, हाय रे धोखे से। माने कि हम दिल दिहै वै, लेकिन हमरो जान लिहै वै। हे, ये तो हमार अम्मा आवत ही। हे हमार बहिनी, हे, हे, हे। अरे चलो झट से तैयार होइ जाओ तो। अरे लड़िका वाले तुहैं देखा आवत हैं। अरे चल बहिनी, दुई गाँव तीन गाँव नागे नजदीके के रिश्ता आवत है। हाँ, न चेरक चेरक बियाह नीक होता बिटियन का। अपन किराया भाड़ा ढेर ना लागे, चल यहाँ पुट्टे से नइहरे। और भाई भाई के हाथ से जाए पड़े तो इंतजाम ना करे पड़े ढेर। आधा लीटर पेट्रोल डराओ पहुँच जाए। का रे अम्मा, तै मुड़वा में डइयो वइयो नाई लगाए है। भमैया तोर करिया, बरवा उज्जर। अरे तनी बरवा उरवा रंग लिए होते। अरे तो बहिनी कहूँ हमार होई, जौन हम बरवा रंग ली, देखिए सुनिए तुहैं। और चलो, चलो, चलो बहिनी, चलो, चलो यार, रोडे वोडे पहिया ना ठाड़ी रहो, नाहीं कौनो ओर से नकचेरे का हुआँ आवत है, सब है, देख लिहे दादा तो कहिए, "हे, ई तो रोडे वोडे ठाड़ी रही, मनो ऐसे ही का।" का रे अम्मा, हम ना समझ पाए थे इतने जल्दी तो का करत बियाहवा करत बाटे। अभी अम्मा और रहे दे अपने लगे, आखिर होई जाए बियाह गौन, तब फिर सपना होई जाए, जानी जब भेज जाब और से तब आवे पाई। जैसे अखिया में आजन लगाऊ ना कहूँ मिलत, वैसे आँखी का आजन होई, जब पैबू ना हम फिर बाद में। अरे भाई, टेंशन का बात ना है, दुई गाँव नागे है, वही अपने छता पहिया अब्बा जो दुई मंजिला बना होत, तो वही छत पर ठाड़ी होती, तो तहार घर देखात। बाकिल तो दुई मंजिलवा बना नहीं है, दुई मंजिलवा बना होत ना, तो वही पर से चढ़ती, तो तहार घर देखात छत से। अच्छा, चलो, कह दे, वह बात दोहराइबू। हमारे लड़कवा कैसा है? अब बच्चा देखो भाई, अपने मन का काम नहीं, जौन मेर जहाँ करी था, तहाँ चुप्पा मारे, संकारी बिटिया ने चली जाए खाए। तब का संस्कारी ऐस ना चली जाब, तब का कूदत दौड़त नाचत चली जाब? तो का देखात हम संस्कारी नाई है? अरे बच्चा एकदम संकारी है, लेकिन सुनो, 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 हम जौन कही था, जहाँ कहूँ महतारी बाप करत हैं, सुतार संकारी बिटिया रहली तो चुप मारे चली जानी। अच्छा, चाहे खन के गाड़ में महतारी बाप बिटिया ना बोला, रह बिटिया उनका वहाँ है कि माई दादा? कैसन है रे अम्मा लड़कवा? मने इतना तो तै जनते हो, जब देखा उनके लोग आवत है, तनिको पूछताछ नाई तक किए हुए का? कैसे कह दिया, "हाँ भाई, आओ, देखी जाओ"? और क्या लगाओ तो आवत है बियाहवा? अरे बहिनी सुनो, तोहरे पप्पा गए रहे कल हियाँ आलू का बिया आने, और वही बजरिया महिया लड़का बपो आए रहलो एक बिया आने, तो तोहरे पप्पा खाली एक बोरा आलू बिया लिहे, और उ लिहिस 15-16 बोरा आलू बिया। तब इतने तोहरे पप्पा पूछी परे, "बाऊ कौने गाँव को? तुहे बजारी में हरदम देखी थे, लेकिन कब्बो पूछी तो नाई, छोटैया से देखत चला है।" तब बहिनी बुढ़वा कहिस कि "यह दुई गाँव नागे वही गाँव तो होई, अरे हम जमींदार आदमी है, हमरे खेते बारी कमी नाई है।" अब तही सोच बहिनी, 15-16 बोरा आलू बिया रे, हऊ 6 मनिहवा बोरा। बस वही आलू एक बोरवा देख के तय कइ दीन का? बप्पो जौन जौन मेर काम करा लेकिन का कही? एक तो हमार पढ़ाई लिखाई ना है, हमरे ऊपर से डर लागत है। अरे तो हमारा बच्चा तुहाँ हम कैसे पढ़ाई लिखाई दी, जुग जमाना इतना खराब है। सुन बहिनी सुन, अगर कुला यहाँ वहाँ देखा हुआ खाए और पूछिया काय तकुल पढ़े है, तो तै कह दिया पढ़े रहन लेकिन भुलाए गए। ओ हे बिटियावा, अरे एक बात और सुन, देखे अपने कोनो सखी सहेलर से ना बतुआई दिहे, नहीं तो उन्हन के बियाह तय करो, उन्हन का माई दादा हमरे लोग से पहले पहुंच जइहैं। हाँ, इतना सुंदर स्मार्ट लड़का है मम्मी कि मनई फाट परिहैं जे सुनिहैं ते। एकर मतलब सही बप्पा वाला हम कत्ती रहे, तब तो ऐसन कहा थे ना अम्मा। अरे दादा रे, ई तो सुना चाहती कैसन है कैसन नाई लड़कवा। अरे सुन बहिनी सुन, अरे धन दौलत का एकदम कमिए नाई है रे बहिनी। अरे 60-70 बीघा जोतार। और सुनो, अरे हई का बोले ढीसिया में है रे बहिनी, माल पानी लादी लादी खाद वाद कुल अपने निजी गाड़ी से आवत जात है। अलुइया आने आ रहे तब वो अपने ढीसिया मौस। और जानत है बहिनी, अरे जेसीबियो है रे, ट्रैक्टर है, टाली है। अहो, वो का बोला बहिनी, स्कूली बसा रे, जौने बैन बोलत स्कूली बसा, चार ठू बसा है छोटवार छोटवार पियर पियर, स्कूले महिया प्राइवेट चलवावत हैं। जौने गाड़ी मन कही तौने गाड़ी बैठ के बहिनी नइहरे आई। का रे अम्मा, हम पढ़ावे भरे तोरे औकतिये नाई रहा तो इतने औकातदार के यहाँ कैसे तय करत है हमार? हम तो ई कुल पहली बाजी सुनेन कि बाजार करे जाओ, तरकारी खरीदो, आलू का बिया खरीदो, बस वही बिटिया बियाह तय कर दियो। वैसे उ मनइयो रहा कि तय कर लिया था। अरे बहिनी, बिटियन का बियाह हुआ, यह कुल मेर तय हुआ था। कहूँ राही जात के क्यों मिल जाता, कहूँ मेला देखा जाओ क्यों मिल गए, साथा हो गए, कहूँ गाड़ी बस में मोटर में सफर करो क्यों मिल जाता, तो बातचीत होत होत ऐसे बस तय हो जाता ना बहिनी। तय हुए कोनो ना आई है। वहीं अलुइया तोहरे बप्पा जब बियावा खरीदे लगे, तो उन्हों खरीदे, तो पूछ परे एक दूसरे से कि तू कौने गाँव, तू कौने गाँव। ओकरे बाद तोहरे बप्पा कहिन कि हमरे ठू बिटिया बा, बियाह हुआ है, हेरी था, तब कहिन लाओ हमरे के यहाँ कह दियो। और जबकि बहिनी उनके घर करे ना, तोहरे बप्पा ई पूछिन उनसे, कहिन आपके गाँव कोनो शादी वादी हो तो बतावा जा, तो कहता रे लाओ, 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 हमरे ही गाँव कह दियो, सुंदर बिटिया चाही बस। अब बहिनी उनके धन दौलत के कमी ना आई है, यही मारा सुंदर तब जात हैं, और सुंदर तो है ये है बहिनी, यही मारा बहिनी हम तो का नाई पढ़ावत लिखावत रहन कि हमार बिटिया सुंदर ही बियाहवा वैसे होई जाई। एकर मतलब जेकर बिटिया सुंदर रहते निश्चिंत रहे, ना एको रुपया दहेज लागी और चाहे पढ़ाई लिखाई रहे चाहे ना करे अम्मा। हाँ, हाँ बहिनी, हाँ, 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 हमरे समझते तो ऐसा है। अरे हमार बहिनी, जानो तहार रहो भाग, रहा हो भाग। ओ बहिनी रे, तोरे नंदी वंदी ना आई झूलत ही रे, खाली दुई भाई लड़कवा है। लड़कवा बड़ा हुआ कि छोट रे अम्मा? बड़ा हुआ, बड़ा, बड़ा। और एक ठो देवर रही तोहरे पास। बड़ी चढ़ी होई के जाबू बहिनी, बड़ी चढ़ी होई के कहाँ जाए? जे बहुत भागदार रहती, ते ही बड़ी चढ़ी होई के जात ही। ना केहू से लजाए के रही, ना शरमाए के रही कि चलो अब छोटके पर कह दी तो वो जेठ रहता हरदम से लजाए के परत। अब बस कहाँ रानी बन के रहबू, रानी बन के, ना केहू लाज ना शरम। ई बाऊ, हमरे अम्मा के बात से तो ऐसा लागत है जैसे हमें फुसलाए फुसलाए करत ही बिहवा। अम्मा रे, हमें तो लागत है जैसे छोट के लड़के फुसलाए जात है वैसे तो हमें फुसलावत है रे। अरे मने बिहवा कहूँ बिटिया फुसला फुसला कह जात है तो। चलो चुपाई मार के पहिन ओढ़ के हीरोइन अस सुन्नर के बैठ जाए बगले। अब जवन जवन पूछिया बहिनी तवन तवन बतायो। जैसे कि का पूछिया तो का बताई? अरे जैसे पूछिया लड़का पसंद है तो कह दियो हाँ पसंद है। हो देखो, चाहे मुँह रहे सोरी थूथू ने सो कह दे पसंद है। जतो अम्मा बड़ा बड़ा जुल्फी देखेन और कंघी निकाल के बार झाड़ब तो कतई नाई करबे। नचनिहवा स्टाइल हमें तनिको नाई पसंद है, पहले बता दी था। और इहो नाई पसंद है कि 32 ठो अंगूठी हाथे में और 16 ठो चुल्ला और डोरा बांधे आवे। वो कुल लफरन का काम हुआ। हे तो बहिनी तो का कहती छटुआ लड़का कहाँ से हेर पाइब? ये हमें तो बड़े बड़े ना हेर पा हैं। जवन जवन बात तो कहते कि तोरे बप्पो को बताई तो लाज लागी हमरे। अम्मा देख, हमें लड़का वैसन पसंद है जौन साधारण मेर बार झारे, ज्यादा फैशन में ना रहे, हीरोपंथी ना रहे। भागली बाऊ, एकर तो डिमांड बढ़ता जात है। वकील तो वैसे कैसे भागे ना है, गुना महतारी होई कवन डर। ऐसा हो जाता बिटिया अपने मन का हो जाई। भागब तो ना चाहे जौन हो। चल कर झट से तैयार हो और जौन तोहरे पप्पा कहा था, जौन हम कही तो तौन मान लियो। अगर लड़का का महतारी पूछिस कि हमार लड़का पसंद है तो जुरते कह दियो हाँ पसंद है। और देखो भाई, हमरे तो परानी नाव निकोर तोहरे मुँह से सुनी ना का, पहले बता दी था ना, तू अपने बप्पा के जाए तो खड़े फूंक दी है तुम्हार। सोच है तो टेढ़ा हूँ। अच्छा जा अम्मा जा, चल अच्छा आई था, तैयार होई था। हाँ तो भाई के तैयार हो, बिरादरी में हमार नाक ना कटा। नकचेरक नाक बनाए जात बाटा, उतर हुई है। बताओ, इतनी बड़ी तकलीफ वाली बात है कि एक्को टोक महतारी होई का ना बिटिया के निश्चिंत करत है कि हाँ बच्चा लड़का सुंदर है। जैसे हम सपना सजोए है वैसे ना होई है, दहिजर पूत तो मने पसंद ना कर। इतनी सुंदर संस्कारी हम हई, गाँव भर के लुक्खा उक्खा देखी थे, कहूँ के जात है तो ताकत है, निहारत है तो मुड़ी नीचे कर ली था कि जने जब मिला ते हमें एकदम खुश हो जाए कि हमारी पत्नी कितनी अच्छी है। हम यहीं से कुंवारा है लेकिन अपने मर्द धोखा ना दी था, आज ही उससे अब्बे से कि जने जका मिली एकदम शुद्ध देसी घी जैसन। जाई बाऊ तैयार हो जाए, किया जाना अउता हुआ नीका हुआ पहले वैसे का करे कुछ कही। हाँ, नहीं तो सबका महतारी बाप अपने बिटिया भला चाहा। गम खाली यही बात है कि सोचत रहन कि 30 साल तक अम्मा बापा लगे रही, लेकिन 30 साल से पहले मैं कह दिया था। हे, अम्मा से तो एक बात नाई कहन, हमें मोछियो वाले लड़के नाई पसंद है, जोने मोछ रहा था। लेकिन तो चलो खैर, कौनो बात ना है, मोछिया वछिया तो हम मूड़ देबे, रात में सूता उता रही हैं, अगर मोछ राखत हुई हैं। शायद हमरे शादी का ख्याल सबके दिल में आइल है, यही नाते हमार अम्मा बप्पा वन्हा चाय पे बुलाइन है। ई का बिट्टी, अबही तो तैयार होया नाई भई, तोर अम्मा कुछ बताई नाई तो का, का बिट्टी? कोहो, तू बिटिया से कुछ बतायो नाई? अरे तुहा का लागत है हला भाई, मने बिटिया के नाई बताई, कुल बताए रहन। अरे करे बिट्टी, तो का कहे रहन तैयार वैयार होई जा, लड़के वाले देखा आवत हैं, तो तै बैठ दुआरा मुहारा चिकनावत रे। तब का करी अम्मा, पूरे दुआरे जगह जगह घास जाम रहा, इतना कुल छोल छोल इकट्ठा किया है। अरे तो बिटिया जा तैयार वैयार होई जा, लड़का वाले आवत हैं, लड़कनी देखा है। तो का तैयार होई जाए, हम नाई समझ पाइत है। ऐसा रहा वैसा बैठ जाब आगे, जेका पसंद करे खोई ते करी, नाई करे खोई जा अपने राही। अरे ऐसे बाप के सामने बोला जात है, जस तू बोलत हियो। देख ले बप्पा पढ़े लिखे ना है कि हमरे तर तमीज रहा है। हम जब अंगूठा छाप बाटी, एक अक्षर काला अक्षर भैंस बरोबर वाली कहानी हमरे साथ है, जतना बुद्धि है वतना बोल पाइत है। कोहो, तू पहिलवा से बिटिया के बताई दिहे रहू कि लड़का वाले देखा आवत हैं, तब वो ही खुश ना आई ही। हाँ? अरे जानत हो, वो कहती रही हमसे कल हियाँ कि हमें बड़ा बड़ा जुल्फी वाले और जौन कंघी लेके बार झारा उ लड़के तनिको नाई पसंद हैं, और जौन लड़के 16 ठो अंगूठी हाथे में पहिनी का चुल्ला पहिने रहा, डोरा बांधे रहा रकम रकम का हाथे में धागा, ओहो नाई हमें पसंद है। बाऊ यका छटुआ लेवंडा चाही। हम तो कही था ना, तनी भर तगड़े में पियस आओ, तनी भर तगड़े में पियस आओ, नाई वहीं अब लड़कवा जब देखी तब ओका नापसंद कइ दी। ई तो देखते कह दी हम नाई पसंद हैं, तनी धमकाए डरवाए दियो तो। अरे तो तू बाप हो, तू धमकाओ डरवाओ, हमें जितना धमकावे डरवाओ बा, हम धमकाए डरवा दे रहन कलिया। अच्छा ठीक है। अरे बिटियावा उठ के जा, मने कपड़ा उपड़ा पहिन ले। बप्पा एक दाई कह दिहन ना, लड़का देख ले, लड़का पसंद आ जाई तब फिर से जाब सज धज के नीक काक बैठब। एक दाई कह देबा कि सादा गोदा देखो, एक दाई अब मेकअप मा देखो। करे मने बौरान है बिटिया, बता एक रूप के दुई रूप देखइबे। हाँ अम्मा, हमें लड़का अगर नीक लाग ना तब फिर से चली जाब, खूब सुन्नर का मेकअप वेकअप कई काई का बैठब, तो दुई मेर देख ली है, तू सादा गोदा, एक ठो मसालेदार। चल के जौन तोहरे बप्पा लाए रहे नौका समीज सलवरवा सियाए रहे पिछले महीनवा, वह पहिन लियो। उठ जाओ, उठ जाओ, जौन तोहरे अम्मा कहा थी बात मान लियो, दुआरा मुहारा तू ही साफ करे के रह गयू, हैं? तब हम नाहीं समझ पाइत है बप्पा अम्मा, इतने हाली हम्मै काहे पठवा चाहत हो कहो घरे? अरे मने तो गौवा भरे बिटियन के बियाहवा होई जात है, कुल ओरात जात ही तो हम बैठाए रही? तोहरे साथ के जतना बिटिये रही कुल बियाह थोई उठी। अब नवा पीढ़ी बिटिया हर चलती हैं, तैयार होई गई। बच्चा देखो, टाइम से हर माँ बाप के ख्वाहिश होत है कि बिटियन के ब्याह गौन कई के अपने घरे पठाई दिया। और हमरे रिस ना लागे पावे, ऐसे पहले उठ पड़ो और जैसा लड़िका दिखाई जाई तैसे कह दिया, "हाँ, हाँ, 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 पसंद है।" वह अगर कौनो मेर का ड्रामा हम सुनेन तो हमसे बुरा केउ नाहीं होई। मान लियो तनिको कमिये वमिये रही लड़िका मा, तो नाही ना करे बिटियावा, राज करबे राज, बड़ा धनवान कुल। हाँ, हम तो कहित है बिटियावा से सच्चैया बताइ दो हो कुल। अरे चुपाई मारो, का करे सच्चैया बताइ दी, बियाह थोई का जाए, आपन वहीं जाना है। बप्पा हो, एक बात बताओ, जे एतना धनी धाकड़ है, ते गरीबे के बिटिया का करी? ओहो हम पढ़लो लिखलो नाई है। उनके धजरू पूत लोग के कौन कमी है जौन हम लइका जात हैं? जस मन चाहे तस 72 जने उनका दुआर छेके हैं। हमें लागत है कि ई रुकायल उकायल बियाह हुआ। हाँ, होए रुकायल। जहाँ भेजी तहाँ जाओ। और हमार पारा ना हाई होए पावे का बता दिया ने, अब हंसिया छोड़ब, अब तहार राम नाम सत्य कह देबो हंसिया से। हाय रे बप्पा, ई बप्पा के पहली बाजी इतना गुस्सा देखी था। सुनो हो हे, सच्चाई बताई दियो, सच्चाई बताओ, कोनो बुराई ना आई है। बतावे के बाद ही बैठे जाने सुने तो ज्यादा अच्छा है। अरे तो भला भा सच्चैया बतावे से डर लागत बा, सच्चैया बताई दिए। अब एड़ बेड़ कुछ गलत काम ही कर डारे तो, हैं? अरे तो एड़ बेड़ गलत काम कर डारी, देखे के बादो कह सकत ही, लड़कवा देखे के बादो ते कह दिया था जेका करे के रहा था। ऐसन करो ना कि तू सच्चाई बताई के एका लियो फुसलाए, जब सच्चैया बताए पावा जाई तो एका फुसलाए के वहाँ बैठाए पावा जाई, और नाहीं तो ऐसे ही नाव निकोर करी। हाँ हो, सही कहो। क्या जाने बिटिया के दिल बतिया जान ले चाही कि नाहीं, हाँ? क्या जाने अब लालच वालच कुल चीज का धारा आ जाए तो पलझी जाए। वह तो कही था तो तुम अपने मन करत हो। अच्छा कहो, कहो, हम नाहीं रोकब, कहो। सुनो, सुनो बिटियावा, सुनो, माँ खुना हमार औलाद हुअसु, अपने औलादे का सब भला चाहत है, केउ बुरा ना चाहत बच्चा। हाँ, पूत कपूत सुने हाँ पर ना माता सुनी कुमाता, माता कुमाता ना होती, लड़के वाले चाहे हो जान। तब बताओ बप्पा अम्मा, कैसन का है? तस हम चली पहिनी ओढ़ी। हाँ। तू कहबू हो कि हम ही कही? अब कहते हो ना, तू ही बाप हो, तुम्हें तो तनी डराबो करैली। सुन, सुन बिटिया, बता, आपन करेजा ना जारो। अरे बड़े जमींदार मनई हैं, एतना धन दौलत बच्चा, गाड़ी घोड़ा, कौनो कमी नाई है। जानत ही बचवा, जेकरे धन दौलत रहत है, तेका खाली सुन्नर पतोह चाहत है। ते सोच लेत है, तू सुन्नर बिटिया आइ जा हमरे घर में पतोह बन के बस। और तेका ना बचवा, पढ़ाइयो लिखाई से नाई मतलब होत है, जौन ते टेंशनान है कि हम पढ़ले लिखले नाई है। उनके लोग का पढ़ियो लिखी नाई चाही, काहे से सरकारी नौकरी तो करवावे के नाई है। जब उनके धन बरसत है, तो वह का करिए पढ़ी लिखी बिटिया, उन्हें कोनो नौकरी करवावे के है? अरे बिटियावा, कइ लेबे तो रानी बन के रहबे, रानी बन के। हाँ बच्चा, हमरे लोग के देखो छपरा कुच्चा मड़ई बा, सुतारे घरे पर जाबू तो तनी माई दादा मदद तो करबू, घर वरो निक के बन जाई, हमरे लोग बढ़िया पक्का में रह पाइब अपने बिटिया बदौलत। यतना ज्यादा धन है कि लुटाई दोनों हाथे। देखो बप्पा अम्मा, अगर सीमित धन खाली काम भरे के होत है, तो हमन के घर में जाबे, हमरे ही लोग भरे के होई। और जतो अथाह होई कि मने हिस्सा जूरी में भरो, कुरई दो कहूँ, तो कुरई दे, बनवा लिहो घर और का। हाँ, तो जो 9-10 के कुछ फर्क पाए हो उनके परिवार में, तो देखो काहे ना लागे कि हमारे ना आई जा। अरे बच्चा, जो तो तोहार बियाह गौन उनके घर में भए ना, तो रकम रकम के गाड़ी सुतरबू, कबो उज्जर रंग के कार आस, कबो लाल रंग के कार आस, कबो करिया रंग के जीप आस। और यतने ना बहिनी, गौवा भरे में जतना बिटियावे कुल हई, वनसे नंबर 1 पर तू उतरबू, ऐसे कुल अखिया चार चार तुहा देखिए गौवा बिटियावे। सही रे अम्मा, ई बात है, तब चलता है बप्पा, हम आई थे पहिन वहिन के। चलो हो, चलो खटिया उटिया धरो ना, चलो बिटिया बप्पा पहिन ओढ़ के आवत ही। तो चलो तू हरिया तैयारिया करो। ये बिट्टी, जब तोका बुलाए जाई, तब तक वहाँ हाजिर होए। हाँ, हाँ। और कुछ दुइ चार चीज बिटिया को बताए दो हो, हम चली तनी बाहर का इंतजाम करियो, तो यहाँ उन्हों लोग। जाओ, जाओ दादा, कैसे फुसलावा गे मानिस। हाँ, बिट्टी खूब बढ़िया तैयार होए। ठीक है बप्पा। या बहिनी, जाओ धूर माटी कुल निक का है, नहा का छड़ाई लियाओ। जाओ फट से पहिनो ओढ़ाओ। ठीक है, पहिन ओढ़ ली था। हम हो जाए तनी देखी, कुछ इंतजाम कर दी, मेजवा सेजवा ले जाई लगाई दी। कौनो बात है जरूर लड़कवा मा, तब्बे अम्मा पापा हमें इतना फुसलावत हैं। हम बहु भले गरीब दुखिया है, लेकिन जाब तो सुतारे लड़का के साथे। चार मनई के बिचकावे वाला काम नहीं। देख लियो, देख लियो समधिन जी, प्यार से देख लियो, ये हमार बिटियावा हुए एकदम जैसा चांद का टुकड़ा, एका जान लियो तू। अरे भाई, चांद का टुकड़ा लगता ही कहाँ, हम कही था कि चांद का टुकड़ा ना लागत ही, दादा देखते तो पसंद आई गए। अम्मा रे, जौन बा तौन ना, हमरे बियाह कराए दे लड़किया से, जौन बा तौन देख, भैया का दुई दुई बियाह पहले हो चुका है, जौन बा तौन हम यह लड़किया बिना रह नाहीं पाइब रे अम्मा, जौन बा तौन एकदम अखियम बस गए जैसे। अरे सारे अकिल कट्टे बौरावा, ते जहाँ बैठा है तहाँ ते बैठा रहो। अम्मा से पहले मैं कह दे रहे का सारे के लेके चले हो ना। अम्मा हो, मने ऐसे कैसे काम चली तो सारा अपन ठिकवावे लाग। अरे मने कैसे भाई अपन ठिकवावे लगे, मने हम आज आप के बियाह कर बड़ा होशियार हैं, बौराऊ। जब उनका नंबर आई, तब उनका होई, अब ई तहार नंबर कैसे लगावे दियो। सारे जहाँ बैठा है ना, तहाँ चुपाई मार के बैठा रहे, तोर भलमनसाह है, बोले ना, कुछ बताइ देत हई। अरे भाई, ऐसे पहले जौन बा तौन तहार दुई दाईं होइ चुका है, जौन बा तौन कै दाईं तू करबो? चुप सारे, जौन बा तौन, जौन बा तौन करी। लड़का तो बहुत सुंदर है, चश्मा वश्मा लगाए है। झूठा है हम अपने अम्मा पापा का इतना परेशान करेन, इतना नीक लड़का हेरे रहे अम्मा खातिर। समधिन, पानी वानी पियो, तब कुछ बात आगे बढ़ाए। हाँ, पानी वानी पी लिया जाए। और लड़का से पूछ लो कि लड़की पसंद ही कि ना। लड़किया तो वैसे हमार इतनी सुंदर ही, इतनी सुंदर ही कि जहाँ कहूँ दिखाए तहाँ सुअरा जने मुँह बाए रही हैं। पसंद ही, पसंद ही, जौन बा लड़की बहुत पसंद ही हमें। जौन बा तौन हमसे जोड़ा इतना बढ़िया जौन बा तौन भिड़ जाई कि ओकर कोनो हिसाबे नाई है। भैया लायक कहूँ 40-45 साल का हेरे के पड़ी। अरे बाप, ये लड़कवा काहे ऐस कहा था, भैया लायक कहूँ 40-45 साल का हेरे के पड़ी। कहूँ यस तो ना है कि वो बुढ़वा हमार हुए। कुछ दाल मा काला है, तब्बे अम्मा पापा मालूम इतना हमें फुसलावत रहे। अम्मा मने एका सारे के लागत चौपटाचार कइ दिहे। अरे भैया, कुछ ना चौपटाचार है, वन्हन है गरजू गरीब। करिहैं हमार गोड़वा धइ के। घबराओ ना, तू बैठा रहो। ओका बौराहु जौन बक्के को बक्के दियो। का करी, हम ओका घर ही से नाहीं लावत रहनु, जबरदस्ती चला है। समधिन, पनिया नाहीं पिया जाई? मिठइया निचवा धइ दियो। बात कुल क्लियर कट होइ जा तब पी। धइ दिहन समधिन, धइ दिहन, सही बात है, सही कहा थियो। पूछल जाँचल जाए, जौन बिटियन से पूछ उछ जात है। बिटिया कै तकुल पढ़े हो? रिश्तो लागत है, बुढ़िया से पूछ ली अपना कै तकुल पढ़े हो। दुई ठो बेटवन लइके आई, समझ में ना आवत है कि कौने समार तय हुआ था। एक ठो जौन बा तौन, जौन बा तौन करत है, और एक ठो देखात है कम से कम 49 साल का, 1 साल के कमी है नहीं, 50 साल का देखात है। हमें लागत है मछिया बरवा कुल रंगिया है। बिटियावा कान का बोली, सोठवे हीला सुनान नाई कुछ। बिटियावा, होश कर, जौन कहे रहन वो कह दे। तू चुप रहो अम्मा, तुमसे ज्यादा होशियार है, वह मुँह करो। तू ना कुछ बोलो बिटियावा, बोले दियो, बौरही नाई पैदा करे हई। ओका जौन कहे का कह ले जाई। भाई, लड़की कुछ बोलत ना ही, गूंग तो ना ही? हमरे लिए तो जौन बा तौन गूंग बहिर कुल चल जाई, जौन बा तौन शकलिया तो सुंदर है, जौन बा तौन रोज आरती उतारब। हे भैया, जौन बा तौन तू मान जाओ, जानो कि नाई, हमसे जोड़ी जमी, तुहसे नाई। सरऊ, तय होई जा हमार, ओकरे बाद चल के ना घरे तुहा हबकेन। सारे मने तोसे हम कही थे कि कैसो हमार होए दे, होए दे, होए दे, तोरे ब्याह कमी नाई रही। जैसे तो जौन बा तौन, जौन बा तौन है, वैसे जौन बा तौन, जौन बा तौन तो ककति हेर जाई। अरे चला, जौन बा तौन उनका सूरत हमरे आँख मा बसी गए, देखत नाई हो, होठवा कतना सुंदर है, नकिया, आँखिया, भमहिया, बरवा, देहिया, डौरवा, अरे दुबरैया, पतरैया कुल बराबर है। या भगवा, वहर मुँह कैले, वहर कैले, होई, होई, तोरो होई, काहे घबराते? करब तो यही बिटिया से, चाहे जौन होए। ए बिटियावा, बताए दे बिटियावा, कै तकुल पढ़े, पूछत ही हमरे समधिन। अम्मा तो पहले में हमरे समधिन, हमरे समधिन करत ही, रिसिए लागत है। हम एक पास होइ गए रहन, दुई मा जाए वाली रहन। कुछ समझ में ना आया है समधी समधिन। बिटियावा तो तहार कहा थी कि एक पास होइ गए रहन, दुई मा जाए वाली रहन। बिटियावा सुतारे बोल, हऊ वाला हंसा बिटियावा जौन तोसे कहे रहन। अम्मा कही थे तू चकर चकर ढेर ना करो, वही बार मुँह कइलो, नहीं बा हम कुछ और बोल देब, हाँ। नहीं जौन बोली तो बोले दियो। अरे बोले दियो, वो कहाँ काम गड़बड़ावा चाहत ही, अब कुछ कह के उठ पर आए। तो का करी भला भाई, जब बतौतीन बस तारे, जौन चीजें सिखाए न ओकरा कहा थी कि पढ़े रहन, भुलाए रहन। रहे दियो, कहे दियो, कोनो हिसाब जौन कह पावत ही। नहीं, जैसे हमार कहे मतलब है कि कै तकुल पढ़े हो, बराबर बताओ। तो कहित नहीं है कि एक पढ़ के पास हो गए रहन, दुई मा जाए वाली रहन। तो दुई मा जाए वाली रही तो का हो गया तुहैं? उहे तो कि एक पढ़ के पास हो गए रहन तो दुई मा जाए वाली रहन। भाई, हमरे समझ में नाई आवत है, तार बिटिया कै तकुल पढ़े ही, वही में एक और दुई दोनों बजावत ही। समधिन एक दाएं और पूछ लियो, क्लियर कट बताओ बिटिया, कै तक पढ़े हो? अरे बाप, कै दाई कही थे कि एक पढ़ के पास हो गए रहन, दुई मा जाए वाली रहन। अब ना तोहरे समझ में आवत है, तब का करी हम, दुई मा जाए वाली रहन। तब आखिर दुई मा जाए वाली रहो तो तोहरे साथे कवन घटना घटी है? उहे घटना घटी है कि एक पास हो गए रहन, ओकरे बाद दुई मा जाए वाली रहन। अरे छोड़ अम्मा, तई कुल का पढ़ाई लिखाई पूछत है, पढ़ाई लिखाई से का मतलब है रे? घर में कैसो पहुंच जाए बस। अरे तो बाबू, हमरे लगे कोनो बतिये नहीं बचा, तो पूछी का? तब सुनो अम्मा, कही दे कि सब जने यहाँ से हट जाए था, लड़की लड़का आपस में बात करी है, हम लड़की से बात कर ली। या बाबू, फुसला कैसो अपन फोन नंबर दे दिए, ठीक है, कि जौने लगाए बजाए रहे ना, इतनी सुंदर बिटिया बा, ना इनको कह दी तो बियाह ना तोर होए पाई। तो ओके जब फोन नंबर बा पाई जाबे तो दिल लगी वाली बात बात बतवाबे रोज, तब परख जाई। अच्छा ठीक है, तो अम्मा तई 100 बात मा एक बात यह कहू कि हमरे लोग चाहित है कि लड़की लड़का आपस में बात कर लें। ए समधिन, हमरे लोग चाहित है ना कि लड़की लड़का आपस में अकेल में बात कर लें, ज्यादा सही रही। हे बिट्टी के बप्पा, लड़की लड़का आपस में अकेल में बात करा चाहत हूँ। तो का भाई, घुसको यहाँ से, सब यहीं बतवाई लें। ए बहनी, आपस में लड़की लड़का बात कर लो ना बच्ची। अब यह क्लियर हो जाए कि कौन समार होता है। ठीक है अम्मा, ठीक है। हई का बोले अम्मा, मुँह देखउवा हम दे देब कि तय देबे? अरे अभी लब्बा से मुँह देखउवा ना देवे लाग्यो, फाइनल बात हो जाई तब अब हम दियब, छोरा झंडी ही छोड़ जाई था। ये समधिन, चला जा तब तक आपका अपन घर द्वार कुल दिखाई। अरे हाँ, आपका महल ना है, छपरा कुच्ची है। हाँ चलो, तब तक लड़की लड़का समझ लें। हे, अरे जौन बा तौन तुझे को ही दुल्हन बनाऊंगा, जौन बा तौन वरना कुंवारा मर जाऊंगा, जौन बा तौन। दोनों जने में से आखिर हो क्या? तुहें क्या लागत है? भैया हो, अगर लड़की ना माने के तैयार होई जौन बा तौन हमसे करे के ना, तो जौन बा तू तौन कइ लियो, आधा आधा होइ जाई हमार तहार। सरऊ कहूँ फल वल हुआ, आधा आधा काट के लइ लियो। और सारे यहाँ से तो उठ के चला जा, नाहीं अब्बे कचरे लागब। जौन बा तौन तुहें के पसंद है? तू तो कतई नहीं पसंद हो। जौन बा तौन, जौन बा तौन कह के दिमाग खाए रहबो हमार। आधा तो बौरहा देखात हो। तो जौन बा तौन उहे हमार भैया पसंद है। हे भैया, जौन बा तौन तू बतुआ लो ना, हम पसंद नहीं करत ही। अगर बाद में जौन बा तौन कह दी कि तू नहीं पसंद हो, तो जौन बा तौन हम जबरदस्ती कर लिया। जौन बा तौन हमहूँ जात ही अम्मा लगे। अच्छा सारे यहाँ से। हई, जौन बा तौन उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, जौन बा तौन देखती रह जाएंगी, जौन बा तौन सखियां तुम्हारी। जाइत है बाबू, जौन बा तौन तब तक इनका घर दुआर देखब, फिर ओकरे बाद जौन बा तौन भैया हमरे रिजेक्ट करें तो जौन बा तौन हम इन्हें अपनाई। तू ही हो का? तू ही समाज का सदिया? हाँ, हाँ, और का? मने बड़ा छोटके से थोड़ो ना कह उठी था। अबहीं हम बड़ा होई घर में अपने। तो तहार भैया तो कहा था कि तहार दुई शादी हो चुका है, तीसरी शादी हुआ। हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा था, कोनो हमें झूठ बोले के जरूरत ना है। तो तहार उम्र कितना है? तुहें कितना देखात है? मने जैसे तुहें देखे में कितना लागत है? अरे हमें का, हमें तो देखे में लागत है जैसे 49 साल का है, 1 साल कम 50 में। बार मोछ कुल तहार रंगल देखात है। सुनो, कागजे में हम 40 साल का हो चुका है, और अगर वस जोड़ो तो 49 का पूरे हो गए। तहार निगाह बड़ी पैनी है, बड़ी पारखी हो। हाँ बुढ़ऊ। कुछ कहियो है? तो बताओ, तहार उ दोनों पत्नी कहाँ गई? देखो भाई, हम वो एक पत्निया चली गए ना, हम दारू वारू बहुत पियत रहन, तो हमरे नशा वशा करे से कचाई के चली गए। बाप रे बाप, तू दरुइयो बाज हो। और दादा, ये दूसर की तहार? हमार दूसर की? देखो भाई, हम जुआ खेलत रहन, जुआ। तो का बोला, उ हमरे जुआ से कचा के चली गए, कही तू तो जुआरी हो। हम तो भाव बियाह हुआ ना करत तुमसे, जेका अपना मरब जियब ना मालूम रहे ते घर परिवार कैसे चलाई? अरे मने हम घर परिवार ना चलाई थे, इतना हमरे खेत बारी, बाग बगीचा, घर दुआर। अरे सुनो, अमल अमल ऐसन चीज हुआ ना कि धीरे धीरे कुल बिकाई जाई, और ना तो घर भरे का मार डरबो खाए बिना, अब तू अपने पिए जुगाड़ में हरदम रहबो। तो आखिर चारा का है? चारा का है? तू अगर दरुइयो छोड़ देबो, तब्बो हम तुमसे नाई करब। तू तो बूढ़े देखात हो, एकदम झुर्री परा घुसरा भक। यह उम्र पर तोरे जेठ बड़ी बिटिया हमरे दौतरिया होए चाहत रहा। अच्छा सुनो, तू कुल हमरे पूछत हू, अपन तो नाई कुछ पूछे देत हू। अरे मने बुढ़ऊ तोहरे रतौनिया हुआ था का, चश्मा उश्मा लागी? तू का हमार पूछबो? तू हम कमल के फूल एस खिलल देखात हई कि नाई देखात हई? आन्हर वान्हर हो। हमरे शरीर में तर से ऊपर तक निहार डारो, कहूँ आए बनाई पाइबो, तू तो आई बिहा हो। अरे ऐसे कैसे कह दिहू? आई बिहा, आई बिहा कही जाता है, जेकरे शरीर में कोनो आइब हो, मने हमरे शरीर में तुहें कहाँ आइब देखात है? हाथ, गोड़, मुँह कुल सामतूल। लागत है हम आपन कुल अपने गड़बड़ाई लिहन। हमें लड़की से अकेले में बात करही नहीं रहा, वहीं सबके सामने बतुआई तो केन तयो हो जात। अब तो ई सीधे खाली हमें नकारत ही। लाओ अच्छा एक दाई और जुगाड़ मारी, केन तैयार हो जा करक। सुनो, सुनो, हमार फोन नंबर ले लियो और रोज हमसे बात किया करो। अरे मने हम तहार फोन नंबर लेके का करब, हम तोसे बात काहे करब? मने कहा था हमार फोन नंबर ले लियो, जान पता कि मने इनके फोन नंबर वाले से बात करे समझ लो जा मिल जाई। हमें बहुत पसंद असंद नहीं हो। और सुनो, हमरे अम्मा पापा से जाके कहियो कि लड़की कम उम्र के ही, हमें ना पसंद है। उल्टा ऐसे कहो ना, हम तहार मोछ वोछ कुल बीन लिया। लागत है तहार कहूँ सेटिंग वेटिंग है का? काहे, सेटिंग है, सेटिंग रहे तब हम जैसे है वैसे कम उम्र के कहूँ हमार बैठावल है, हम कहती हम तोरे साथे नाई करम तो नाई करम। वो देखो, एना कती कम उम्र का कहूँ बैठावल होइहैं, जान पड़ता जैसे बाम की पूजे ही। तहार बियाह हमसे होई तो होई। चला जा ऐसे नदी गाड़ू है, जा गाड़ू ना, भैया कुर्सिया उठा, मुँह बजड़ाए, हमें तो पसंद वसंद ना हो तो ना हो, जाने कि ना हम। कमन में तहार महतारी बाप संस्कार दिया हैं कि जहाँ करत हैं तहाँ तू कहत हो हम नाई करब। तू सीधे सीधे जाए कहे, कह दो मोछाड़ू, हमरे माई दादा से कह दो कि लड़की कम उम्र का ही, हम नाई करब। और जैसे मोछड़ू अपना 40 साल से ऊपर कहा वैसे ही रहो। नाई तू उठे हंसे मोछड़ू, जौने चीज सख्त नफरत रहा हुआ दिखाई पड़ा मोछ। भाग लो बाबू, तो हम बेइज्जत हुए कती आए रहन। सारे खमरे में तो कमी है, नाई सुधरी था, नाई काकर हमार दुदू मेहरारू जाबे करती। हम का करी राम, हम तो अब बुढ़ा मिले जात, हाँ, बुढ़ा मिले जात, होय, बुढ़ा मिले जात, कोय, बुढ़ा मिले जात, पोय, बुढ़ा मिले जात। न जानी काहे समाज में ऐसो महतारी बाप है कि जानबूझ के अपने बिटियन का बियाह बूढ़े से कइ दिया ना। अरे कम से कम नौवा खेर दे, जोड़ा माफी खेर जैसे बिटिया रहा थी, तो का क्यों कमाए खाए नाई पाई कहूँ? जवन धन देख के बूढ़े कइ दिया ना सबका महतारी बाप, सबका नाई मने कुछ है ऐसन संसारवा में। हम बुढ़वा तो नाई जाब चाहे जवन हो। आखिर कवन बल हिम्मत लइके त नकार दिहे, लड़िका वाले भाग गए। अब और कैसे नाक कटाई है, थोर नाक कटाई। हो लड़िकवा आए, महतरिया से कहा था घर दुआर ना देखो, चलो। का वैसन कह दिए रे? देख बिटिया, हम बियाह ही है करब, हमरे भाई औकात नाई है। तो बप्पा ही बताओ कि तू अन्हरा ना, उल्टा सीधा बप्पा अब मुँह से निकली भुलाए जा बापू। हाँ, कलयुग चलत है। अरे तोरे मुँह से का वद्द जद्द निकरी, कलजुग है, कलजुग है करत है। तोर तो हम्मा लागत है विनाश काले विपरीत बुद्धि होइ गा। जाते ऐश करते वहीं नौकर चाकर लाग हम मौज रहत। ऊ बप्पा नंबर 1 जुआरी, नंबर 1 दारूबाज। अइसने मनई नौकर चाकर नाई, ते अपने नकिया रगड़ रगड़ बदियम करिहैं। पी पी ओरवाए दी त का नौकर चाकर राखी? 49 साल का ओकर उमर है, जल्दी से मर जाई त हम पूरा जिंदगी वैसे रही। हमरे तो तनिको समझ में ना आवत कि कैसे कहूँ महतारी बाप जानबूझ के ऐसे करान अपने औलाद के साथे। अरे तो हे बच्चा, मजबूरी ना महात्मा गांधी हुआ था, तब कराना। बच्चा मने जानत हो गरीबी है, जहाँ भेज दी तहाँ चली जाओ चुपाई मार के। तो हमरे समझ में ना आवत है कि ई कौन भेजईपन हुए कि भेजत 49 साल का, एक साल बाद 50 साल का हो जाई, ओकरे बाद फिर 60 साल में मनई नौकरी पाई के रिटायर होत बा, बूढ़ हो जात है रे ददाई। इतना तो दिमागो में आ जात है दोनों जने के कि बूढ़े से कह दो हमार, लेकिन इतना दिमागो में ना आवत है कि नवयुवक से कह दी तो जिंदगी भर हमरे बच्चे की जोड़ी बनी रही, कमाई है कहीं है। एक ठो गरीबे दुखिया लगे कह दो तो हम कमा खा लेब, लेकिन जोड़ा माफी। अरे करिया बउरहिया त अपने मन का होत जात है। अब मने ई बता कि संसार में पहिला महतारी बाप अइसन नाई होई जौन जानबूझ बूढ़े से कह दीत है। बहुत महतारी बाप कह देत है, बूढ़े बिटिया चली जाती है, हंसी हंसी खुशी खुशी जाती। हाँ, सोचे नहीं चलो धन दौलत हा घर पाइत है। तो जे अपने औलादन के साथे गलत करत है, तेका इहो जान लो अम्मा कि दुखे दुख में तेकर जिंदगी कट जात है, सुख तेका भोगे का उहे नहीं रहत है, दुखे दुख झेले का है, दुखे दुख झेल के ते मरी और दुखे दुख झेल के ते जी, सुख तो नहीं रहत। इतनी हम सुतार बिटिया रहन, अपने घर में इज्जत से रहत रहन, दुआरा मुहारा बहारी, बर्तन बर्तन माज, खाना पानी कह के अंदर रहत रहन। अब जानबूझ के हम ऐसन ऐसन वही तो बूढ़े ठेले फालिश कह देता तब ठीक रहा, निक कही तब्बो। वही में तो 50% महतारी बाप ऐसन होता जेकर बिटिया गलत रहती, बूढ़े ठेले फालिश भाट देता। एक नीक से करे खाए वाली इज्जतदार लड़की के साथ ऐसन होता। हे बच्चा, तू ऐसन ऐसन बात कहा तू कि हमार करेजवा एकदम फाटा था, लेकिन हम का करी बच्चा, हम तोहरे बप्पा के नाते मजबूर है, लियो खुल के कही था। मने बप्पा, मने हम तहार औलाद होई कि नाई होई, इहो बताए दो आज तू, हाँ? काहे ऐसन करत हो? का ये बोली है बच्चा, जब ये भरी जवानी में जवान रहे, हम ब्याह का रहन, तो ये रोज दारू, रोज दारू। बच्चा अठाए नौ में एक दिन पीता है, तो चलिए बुन रहा है, इन्हें रोज चाहे। तो अब तो ना पियत है ना, अब तो हुआ चेतना है, ऐसन ना कर। अपना पी पी मारिन बिलवा दिन छपरवे घर है, वो देख लो पीछे एक जने का दुई मंजिला खपड़ा घर लागा था। चलो छोड़ो, उ कुल बात, सबका बाप कोनो कमाते नाहीं है, ना कमाए मर्द तो मेहरारून का अपने मर्द के जीव का नाहीं अटके के चाही। और औलाद अगर है बेटवा बिटिया तो उन्होंने को अपने बापे महतारी ताना नाहीं मारे के चाही कि एको रुपया नाहीं कमात हो। ताना वही बापे के मारे कि जे 100 रुपये ब्यावत करके संझक पी लियत होए। जायज हवन न मारो ताना, वही लायक हम। अरे तो सुन बहिनी, पूरी बतिया सुनो। ये का करें, रोज इन्हें सीसी चाही चढ़ाई या तब घरे आवे। तो हम कहेन इनसे कि अच्छा ई बताओ कि एक ठो बिटिया दऊ दिया है, एकर बियाह गौन कैसे करबो, एका पढ़ाइबो लिखाइबो कैसे, बच्चा तुहें सुधारे ना पढ़ाए लिखाए पाए। तो बच्चा अब जब इनके भूजी भांग नाई रह गया तो हमें दिन रात कोचा था रे, कही दे वही बिटिया कही दिया, उल्टे हमरो लोग का मिली। जा बप्पा, यस तू बुद्धि लगाया हो। अरे बच्चा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जवानी में हम आग मूतन, रोज दारू, रोज दारू, रोज दारू। जो बच्चा हम 200 कमाई तो 100 पी ली। और इहो नाई बच्चा कि 200 कमाए तो 100 पिए, 100 धरे, 100 धरतो नाई रहे, दूसरे दिन का बियामत बना रहा है। तब आखिर बप्पा तुहें नाई सोचे के रहा, हाँ? कि जब हमरे औकात नाई है तो हम ऐसा ना करी। देखो बप्पा, ई ना जानो कि बिटिया के ताना मारत ही, हम ताना वाना नाई मारी था, अच्छे के लिए कही था तोहरे। हम कान कितना सरकारी नौकरिया मनई देखन पी पी मर गए आधे आधे उम्र पर, और तू तो बप्पा नाई कुछ करत हो। चलो नाई जिंदगी भर कुछ कियो, हम आज तक बप्पा तुम्हें ताना ना मारी, तू हमें बुढ़ावे कह देते हम कुछ ना कही। सोचित कि चलो हमरे बाप के औकात ना है, बेचारा जहाँ कह देता लाओ चुपचाप चली जाई। लेकिन बप्पा जब तू जवानी भर में रोज दारू पियो, रोज दारू पियो, तू इतना ना सोचो कि आगे चल के बिटिया के साथे का होई। छपरा घर है, रोज चुआ था। जब बप्पा तू जवानी में दारू पियो है, अब आज हमें बूढ़े ब्याह तो तब हमरे खलत है कि गलती तू ही करत कुल चला, तो हम कौन सा ऐसन गलती किहन जौन इतनी बड़ी सजा दियत हो? अपना दारू बाज रहो, दारू बाज दमादो ही रहत हो कि हमें पिए के देऊ ना, दे पैसा तू पियो फिर से। नाही बच्चा, लिबरवा पर जब अटैक किहा रहा तब छोड़ दिया रहन, तब से हाथ नाहीं लगान। पूछ लो चाहे अपने अम्मा से, जब अपने आँख से देखन, कान से सुनन कि कई जने खत्म होए गए, तब बच्चा हम एकदम चेत गए रहन, तब छोड़ दिहन। लेकिन बच्चा अब जब कमाए धमाए वाला समय निकल गया तब छोड़न। जवानी में कहूँ चार पैसा अगर कमाइत तो वह समय हम पियत रहन। अरे बप्पा, तू जिंदगी भर कुछ ना कमाते हो, कौनो बात नहीं रहा, जहाँ कह देते हो, बूढ़े ठेले, लूल, लांगड़ा, आन्हर, कोन्हर, हम चाहे जहाँ चली जाए, जहाँ भेज देते हो। लेकिन बप्पा, हमें खाली ई चिढ़ा है कि तू दारू पी पी और कल के भविष्य के बारे में तनिको नाहीं सोचत रहो कि ई जौन हम करमवा करी था आगे चल के का होई। होश चेत वाला मनई रहते हो, कब्बो हाथ ना लगौते, तो हम तार मजबूरी समझे हुए, तू अपने कुल बिगाड़े हो। बच्चा, जब नाई नौकरी चाकरी करत रहन तब टेंशन मा रही तो यही से पी ली, सोची पैसा कहाँ से आई। हाँ, तो यही से और बिलवावत जाए घर, सोचे पैसा कहाँ से आई, कहाँ से आई, तो केतना बड़ा केस खड़ा कइयो कि तिगुना चौगुना पैसा लागे नहीं। बप्पा अम्मा मान जाओ, हमार बूढ़े ना करो, हम जैसा है वैसा हम कहते ऐसे 20-22 साल का हेर दियो, एकदम लड़का लौंडा दामाद लाओ। और बप्पा तू तो वैसा ले आओ तो जौन 2 से 4 साल खाली छोट है बुढ़वा। सुनत हो, अब अपने गलती का सजा हम अपने बिटिया के ना दी। हमार बच्चा कोनो गलत नाय कहत ही। दारू पी के हम घर बर्बाद किहन और दारू बजहा हम नाय फिन हेर देबो का कहती। उहे तो हमहू कहित है, तू जिंदगी भर चलो एक्को रुपया नाय कमानो ठीक है, दुनिया में देखित है बहुत जने नाय कमात हैं, लेकिन जब कहूँ कमाओ थोर थार लगे रहा है तो पीही के बेमत बनावत रहो। ई तो कहो हमार बिटिया संस्कार में भरी बा, इज्जतदार ही नाय तो दादा कोनो गलत सलत काम कर दिया तो हम का करी? सही बात है, पिए हुए वालन के बिटिया बिगड़ जाए नहीं, सोचे नहीं पपवा सार नशा म रहत, हम चाहे जौन करी। बच्चा हमें माफी दियो। तू बच्चा छोटइये से अगर हमसे कहतिउ कि बप्पा ई गलत चीज है, कान पकड़ो, बप्पा ई गलत चीज है, हमार कसम, तो किया जाने बच्चा सुधर गए होइत। अब यह रह गया बप्पा कि लड़के समझावे बाप का। पहले बप्पा अम्मा बताए दे कि हमार मुँह बुढ़ोस नाय करबो। एक तू तो बौरहा है, देखे वसे ना प्लान बनावे लागे, वो बौरहो से ना कियो हमार। नाही हमार बच्चा, हम गरीब से गरीब घरे कह देब, लेकिन एकदम नवयुवक लड़का से। देखो भाई, यह वीडियो के माध्यम से यह मैसेज दिए रहा कि कुछ महतारी बाप ऐसन होत है कि अपने कोमल यस कमल के फूल यस लड़की का शादी अधेड़ उम्र के साथे कइ दिया था, और जब वो अधेड़ उम्र वाला मर जात है, आधा बूढ़ रहत है सार, तो बिटिया का पूरी जिंदगी वैसे काटे के परत है। हाँ। अपने लड़कन बच्चन का कबो धोखा ना दें, और अगर गलत चीज में नशा नुशी में पड़ा हो भैया, तो ये बहुत बुरा चीज हो, एका छोड़े के कोशिश करो, ऐसे घर बर्बाद होता ना कि बनत है। चलल जा, कल अगले कहानी के साथ मुलाकात होई। चलो, कम से कम हमरे यस महतारी बाप सबका मिला कि समझाए मान तो गए। बहुत तो महतारी बाप जबरदस्ती कराला औलाद से, उनका समझे कोशिश नहीं करता एको बात। यह वीडियो से एक सीख और मिला कि हर माँ बाप का अपने बच्चन का भी बात समझे कोशिश करे चाही। जैसे हमार बात हमार महतारी बाप समझे कोशिश किहे, फिर विचार किहिन, फिर जान गए कहाँ गलत है कहाँ सही। हाँ भाई, बहुत सही हमार बिटिया कहिस। अगर लड़के बच्चे, चाहे लड़का हो चाहे लड़की, जवान होइ गा हैं और माँ बाप से अपने दिल के कोनो बात कहा चाहत हैं, तो भाई बैठ के पूरी बात उनके सुनो और कहाँ गलत है कहाँ सही है डिसीजन ले लो। ओकरे बाद बच्चन वाली करे कोशिश करे के चाही। चलो हो, अब चलो अपन काम करा जाए और कल नए कहानी के साथ मिला जाए सबसे। या बच्चा, तू टेंशन ना लियो, हम अब्बे आजे से जुगाड़ लगाइब और एक ठो किराना दुकान खोल कर बैठ जा बच्चा, कि जौने रोज बिकाए वाला चीज रहे, जीवन यापन कर पाई। और बच्चा, तू चिंता ना करो, हम 20-22 साल का नवयुवक लड़का हेर के तहार शादी करब। हाँ बप्पा।